चली नंदन कई। बतावा भला, सुबेरे 8 बज रहे, अउर बता परी सोए रही। हमार बिटिया नाती पोता सब बैठ बनात कि कब का चाह नाश्ता पकौड़ी आवे तो खाई। छोटकी, ए छोटकी, उठिया के ना उठिए? सुनत कि पानी डारी तोरे ऊपर। देख लिहा बहिनी, ई लीला है हमरे घर के, देख लिहा। हमरी दुइ दुइ ठई बिटिया आई, बताओ, हैं? 16-16 ठई हमारे नाती पूता आए सब, हैं? कि चलो नानी मामी खिया रह लई जाए कुछ दिन तक का, अपन खाए पी लई जाए, हैं? आई बताओ, ई सोए रही, ई माइन का फरज आई। छोटकी रे, छोटकी, डारी तोरे ऊपर पानी, चलाई लगत है। ए पतोहिया, छोटकी। का बुढ़ंचा, सबेरे सबेरे बढ़िया नींद आवत रही, जाके जगाए दीन बुढ़ंचा, हमार मूड तड़क गवा। अबहिन बताई तोहिका उठाई मुंगरी, हमारी बता नाती पोता, हमार बिटिया होरी बैठी हुआ नाती, कब का चाह पकौड़ी आवे तो खाए, लड़िका भूखानी है। ई नानी होरी सोए रही, राती भर सोए के नहीं अघानी। आधी रात तक का तो तुहार बेटवा बम्बई से फोन करत ही, वही फोन नहीं रखे आवत ही, 12 बजे तक का तो उनके फोन चलत है। फिर वही के बाद जाके सोवे के नंबर आवत तो कहूँ मच्छर काटी रहे, कहूँ गर्मी लागी रही, पंखा तो अपनी बिटियन के भर्राटा दिहे बैठी, तो हमरे नींद कौनी तना आवे। सबेरे सबेरे तिनी की जुड़वनिया भए तो आँखी लाग गई। अच्छा चल ठीक है, फिर अगलम बताई दिहे अपन राती भरे के री, हैं? बेटौना से मैं कह दीन करे, टेम से बात बात करके फोन रखी दीन करे, ठीक है? कही तहा तुम्हारे बेटा बटेटवा से, कहिए थोड़ा और बतलाए ले, कलुआ के महतारी थोड़ा और बतलाए ले। का करी रखत नहीं फोन, काटी दिए तो फिर से बार बार करत ही, स्विच ऑफ कर दिए तो फिर गुस्साइन जात, दूसरे दिन बातें नहीं करत ही। अच्छा चलो ठीक है, जाके अपन जौन है जल्दी से पियाजी छान दिया, लड़कवा भूखानी है, आ चाह चढ़ाई दिया, प्योर दूधे का बनाए, जो दिन हमारी बिटिया है, हाँ, पानी वानी ना मिलावा करो, चाहे डेयरी पर का दूध का एक आधा किलो अपन जौन है कम करवाए दीन जाए, लेकिन हमार नाती पूता आए हैं, सब खाई पी लिए, जौन है कि मोटाए तंदुरुस्ती होई जाए। देख लिहा बहिनी, हमारी पंचन के लड़िका दूध माठा खाए खातिर तरसत ही, सब दूध डेयरी पर लगवाए हैं बुढ़ंचा। आ इनके नाती पूता बिटियन का आए हैं, लड़िका बिटिया आए हैं, तो चाहे डेयरी पर का ना लगवाई हैं। माई भूख लागी, हमका कुछ खाना चाहिए। अरे हमार हगनवा बेटवा, अबे देखे तुहारी माई नीक नीक कुछ खाए के बनाए दई। चाह पकौड़ी खइहो बाबू? हाँ मामी, हम चाह पकौड़ी खाबे। का करी बहिनी, बड़की जिज्जी होती रही त सब कुछ संभारी लेती रही। अब ई चली गई अपने नैहरिए, हमरे पंचन के सब मूड़े माथे लड़िकवन का। आठ ठई चंपा बच्ची की है, और आठ ठई चमेली बच्ची के, 16 लड़िका लइके आई बच्ची दुई जनी जू को चवावई। जा, जाके बनाए दे चाह पकौड़ी, देखा हमार नाती पूता सब भूखानी है। चलो अब माई बनावत है, चलो। ए बुढ़ंचा, हमका तो जगाए दिहा, मझिला का जगायो कि नहीं जगायो? जा, जा, वहू कहिया जगाई था ना, वहाँ सोम जुटी है। चल तो काम धंधा कर, चौका बासन हाली हाली, जाई वहू का जगाई दई जाए। हे भगवान, हमार त करम किस्मत फूट गई घर मा बियाह करे के। कलुआ के बाप का राती मा फोन करा है कि तुम्हारी दून्हा बहिनीवा आठ आठ ठे लड़िका लइके हमरे पंचन के मूड़े माथे चली आई। तो कहा था, "अरे तुम्हारी नंदा यहीं सेवा करो, उ तो तुम्हारा फर्ज है, हमारी बहिनी आए, मइके ना आए, का कहूँ अंते जाई, तीन तीन भौजाई हम, सेवा न करी हमारी बहिनीन कई।" अब हियाँ सेवा करत करत हियाँ दिमाग खराब है गर्मी में यहाँ। का करी, करे त परबई करी, नैहरे तो नहीं ठिकाना। नैहरे मा नहीं ठिकाना, बलमा थोड़ा जम के कमाना। अरे सासु ताना मारी है, ससुर ताना मारी है, सासु ताना मारी है, ससुर ताना मारी है। नैहर मा नहीं ठिकाना, बलमा थोड़ा जम के कमाना। चली आई लड़िकवन का लइके जू का चवावई। चली अब हम चाह पकौड़ी बनावई बैठी, चौका बासन करके। अरे चाह बनाई देत रहन, सबेरे सबेरे काम चल जाता रहा। आई बुढ़ंचा बिटियन का बोलाए के बैठई है, तो बिना इनके पकौड़ी का नाश्ता ना होई जाई। मार जाल की पार्ले जी बिस्कुट लाए के दे दे दुकान से तो लड़िकवा खाई ले। भैया पकौड़ीन चाहिए, पकौड़ीन। अम्मा भूख लागी। ये दुई चुरका हो, मरत ना जाओ। अबे तुम्हारी माई लइके आवत चाह पकौड़ी, ज्यादा नखरा ना करो, ठीक है? भूख लागी, भूख लागी, सबर नहीं ना। अबे 9 बजे 9, तुम अपने न घर में सुधा रहते हो। माई कही सिराई कि हम चाह पकौड़ी बनाए थे, अबे तक का माई चाह पकौड़ी नहीं लाई बनाई। नानी रे, ओ नानी। मरत ना जा, उफरा ना ज्यादा। अबे मिल जाई चाह पकौड़ी, भूख तो हमरे सबन के लागी, का करी? अपन ये घर में होई त रहन तो दुकानी से कम से कम कुछ नहीं, लड़िकवन का पार्ले जी बिस्किट लाई लाई पकड़ाए देत रहे ना। ई बिना मतलब का आठ आठ ठे लड़िका पैदा कर लीन गावा है, लेन लगावे खातिर। ए, नहीं तो भाड़ा में जाल। मरत ना जाओ सब जने। अबे जौन है कि जाओ लड़िकवन कहीं हगना पदनवा उनका, जौन है कि चोखे लाल, उनका सबका बोला के लाया, लाइन से बैठाई दीन जाबे, जौन है कि लावत है तोहारी माई। हम ना जाबे, हाँ, हम केहू का बोलावे ना जाबे, हमरे भूख लागी। हाँ, ठीक है भाई, मिलत है, भूख लागे, भूख लागे, दिमाग खराब। एक तो हमरे खुदे पेटे में यहाँ चूहा कूदत ही, ई लड़कवन का कहाँ से व्यवस्था करी? चूहा तो हमरे पेटे में कूदत ही री, का करी? ई अम्मा का जनी कहाँ का चली गई, वो होते थोड़ा हुदकारी हुदकारी जल्दी जल्दी बनवाई दिया ते। अबे 9 बज गा, नाश्ता ही नहीं तैयार बा, अब हमार लड़का भुखाई जइहैं खाना का। अम्मा रे, ओए अम्मा! कहाँ चली जाती ही री? अबे तक का तोहार पतोहिया चाह पकौड़ी हमरे लड़िकवन का ना दीन, ना हमका सबन का दीन। अबे तक का लड़िकवा भूखे न बैठी, चाह पकौड़ी अबे तक का नहीं बनी। आउ का देख लिया तो इन्हन से खोपड़ी चटी रहे, रोए रहे। ए अम्मा, कह देती जल्दी बनाई दिया, पेट में तो चूहा हमारा सबन के कूदत ही, का करी? का जानी कहाँ का चली जात ही। जब तक हमका सबन का नाश्ता पानी ना करवाई दीन कर खाना पानी, जब तक कहूँ ऐसी वैसी जावा ना करो, नहीं तोर पतोहिया जनते नहीं सुनती। अरे बड़की भौजी रहत तो वो बिना कहेन सब कराए रहत, नाश्ता पानी ध्यान दिए रहत सब चीज का। आई दोनों हमें तो नहीं बिना कहे सुनी है। छोटकी मंझली, तोर अबे चाह पकौड़ी नहीं बनी गए? आए तो सासू अम्मा, बनी गए, आए तो लइके, रह जा। टेंशन ना लिया बे, तुम्हारी माई आवत है चाह पकौड़ी लइके। का जानी तो नानी हमारी कतना टेम लगाई देती पकौड़ा पकौड़ी बनावे में। हमारी बड़की पतोहिया रहत तो झट्टे पट्ट कर दिया, तो वही का टेम नहीं लागत कौनो चीज बनावे चुनावे में यहाँ। और निका नानी उनका 4 दिन जब तक चिल्लाओ ना कौनो चीज आँखी नहीं दिखावती। अब दिया हमारी बिटिया उनका कि लिए खड़ी रही लड़िकवा खाए, और चाह कहाँ? आवती छोटका लइके चाह। हमका पंचन के बनावे में टेम लागत, ठीक है बुढ़ंचा? बड़की जिज्जी का हाथ फारवट है खाना बनावे में, हमारे पंचन का नहीं फारवट है। एक तो सुबेरे सुबेरे बढ़िया नींद आवत रही, जगहाई दिहा हमहू कहिया, हमारे मूड़े मूड़ पिराए रहा। अब जाए रहे ना, अब गोली खाए, टिकिया खाए लिया, अब टिकिया खाए के तो काम करबै। ला भौजी ला, भूख बहुत जोरन से लागी। लिया हो नी लिया सब जनी, दिमाग खराब कर दीन। जू कचवाई दिया है, गर्मी भर जू कचवाई दिया है। तौने पहिया अपर्णा वाजपेयी बहिनी, आ उनकी मम्मी कहती कि पूरी गर्मी भर है। ए बहिनी, जइका करे के परत वह जानी परत है। हमार पंचन के इतनी गर्मी में यहाँ खटिया खड़ी होई रही, आप लोग का खाली बस हंसे के परी रहत है। और लड़कवा यही पराते में यहाँ खाई लिया सब जने, आओ। आ नाती पोता हमारे सब खाई लिया, रोओ ना, अब देखा पकौड़ी तुम्हारी माई ले, जल्दी से चाह भेजवा। अरे ला भौजी चाह ला, जल्दी जल्दी खाई बढ़िया चाह हम बोरी बोरी के। हले ठूस लिए जा, शुरू के लिए जा चाह। हे पतोहिया, आपन जबान संभार के बात करा कर हमारी बिटियन से। आ सुनो, लड़िकवन का चाह कहाँ है? ई त तीनन कप मा चाह लाई। अब लड़िका चाह पी है, पकौड़ी सकौड़ी खवाए दिए, पानी वानी पियाए दिए। नान नान लड़िकन का चाह पियावे बैठी। 16-16 कपन मा चाह कहाँ से लाई? कप है घर मा? गिने चुने खाली चार कप है घर मा बस। ए छोटकी भौजी, नहीं कप है तो खोरियन मा, गिलासियन मा, गिलसियन मा, हैं, दई दियो। वह कम परत हुए तो थरिया प्लेटन दई दियो, हमार लड़िका पी लिया है सुरुक सुरुक के। तुम दियो तो। देखे तो बहिनी, इनसे, इनके लड़िकवन से तो दिमाग ही खराब होइ जात है। अरे इनका सबन का चाह दई दिन, लड़िका पकौड़ी खाए पानी पी लिए। अब बताओ, 16-16 लड़िका, दुई जन के आठ आठ लड़िका लइके आई, 16-16, बताओ, चाह हम अब बनावे बैठी, गिलसिया खोरियन में यहाँ नापे तौले बैठी। का भवा रे, लड़िकवन का चाह लइके आ। ए माई, हमहू चाह पीबे। हाँ, रह जाओ टकलू, लइके आई था चाह। आ, तब भी सब जने पकौड़ी खात जाओ, आ। खाना में का खइयो, बताई दिया अपन, इनका सबन का कह दे बनाओ चुनाव शुरू करें बहिनन से, काहे से कि इनके हाथ बहुत धीरे चलत ही। मोटकी पतोहिया रहा तो जल्दी जल्दी काम करत है। ए अम्मा, ती नीक नीक कुछ बनवाई ले, दाल भात तो रोजे अपने घरे खाई थे। फरमाइशन में कमी नहीं न कहू की, गर्मी थोड़े लागत है। तो है तो पूछित बिटिया का बनवाई ले, जब खाए के मन हुए बताओ। ए अम्मा, भौजी से पूछे छोला भटूरा बनावे आवत है? छोला भटूरा बनावे आवत रे पतोहिया? बुढ़ंचा, छोला भटूरा नहीं, फोला भटूरा आवत हमका बनावे। ए नहीं तो पूरी सब्जी उब्जी बनवावे को तो बनवाई ले, छोला फोला बनावे नहीं आवत। ए बहिनी, ई बुढ़ंची कौनो कैती के चली जात है ना, तो इतना सासत घर मा जौन चली रहा ना, चंपा चमेली उनके हम चुरक्का ही उजारी दई था। लेकिन का करी बहिनी, बुढ़ंची का यहाँ कहाँ का भगाई? अयोध्या तो ये घूम ही आई रहा है, और कौनो तीरथ भरा तो ध्यान नहीं आई रहा। कहूँ का तो इका पठवाई का पारी, नहीं तो हमार पंचन का जू कचाई जाई। चंपा चमेली होरी, तब इनका हम बताई, अच्छे से बनाई लिलाई। यह आइडिया तो बढ़िया मेरे दिमाग मा सूझा। तो सब्जी पूड़ी बनाई लेती सिंपल वा खाना, छोला भटूरा कहाँ बनाई पौती। ए अम्मा, रहे दे, अच्छा एक काम करो, सब्जी बनवाई दे, पूड़ी बनवाई दे। अब कल तो खीर बनवाए रहे, आज मीठे में यहाँ सेवई बनवाई दे। जा, सब्जी बनाई दीस, पूड़ी बनाई दीस, मीठे में यहाँ सेवई लया महाराज की दुकान से, सेवई बनाई दीस, ठीक है? ठीक है सासू अम्मा। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागै। अपन ना बाँच पे बहिनी, आइन त है बहिनी पूरी गर्मी अब की समझा हम काटिन के जाबै। जउ मजा बहिनी नैहरे मा है, ऊ ससुरे में थोड़े है। बना बनावा खाए का मिले आइटम पाइटम, तो को जाए ससुरे? बस अम्मा, बस यही तरह नीक नीक आइटम साइटम अपनी बिटियन का, अपने नाती पोतन का बनवाए बनवाए खवाए रहा। जौने तीन दढ़ाई पुढ़ाई जाई, तब जाई अपने अपने ससुरे, तो मनई यही कहे कि देखा नैहर का खाना पीना लागत है, नैहर का सुख चैन बढ़िया होत है, जौन है कि हमरे नैहरे का तारीफ करे सब कऊ। हाँ, हाँ बिटिया, काहे नहीं, अच्छे से बनवाए खवाए द्याबे, जय दिन रहिया, जय दिन, टेंशन न लिया। ए मंझिला, हमरे दिमाग मा यहाँ एक ठे धांसू आइडिया सूझा है। कौन आइडिया सूझा है? बुढ़ंचा का यहाँ ई घर से निखार दीन जाए कैसे न कैसे, इनका कहूँ न कहूँ पठवे का परी। तब जाए कि जौन फरमाइश का फरमाइश चंपा चमेली होरी करती, इनके हिम्मत ही ना होई हम पंचन से। आ जो हिम्मत करिहें तो इनका झोंटा पकड़ पकड़ नोचा जाए कि भाग जइहें ससुरे मा। वैसे आइडिया तोर खराब नहीं ना, लेकिन एक बात बता, बुढ़ंची जाई तो जाई कहाँ का? अबहिन तो या अयोध्या नहाए गए रहे, अयोध्या दर्शन करे, अब जाबे कहाँ का करी? तोइका का लागत है, अपनी बिटियन का नाती नतकुरन का छोड़ के वह जाई? हाँ, काम तो बड़ा टफ है, लेकिन कोशिश करे में का जात है, कर ले कोशिश, कर ले। माई, खाना बन गया हुआ तो दे दिया, भूख लागी। चुप रह, चुप। जब देखा जब खाना दे दिया, भूख लागी, भूख लागी। के पठाइसी रे तोइका? के पठाइसी? नानी कहिसी जा माई से खाना ले लिया जाए। अब वहीं जाए तो नानी का बतावे। जा, बुढ़ंची से बताए दे जावे, खाना नहीं बनी गावा, ठीक है? कंप्लीट खाना नहीं बने दिया, परात लई ले आई खाना मांगे। नानी भरे का है नहीं टकलू, परातन में खाना खाई है। बासन देखिन नहीं ना, मांजे धोए रखे, चलो निखार निखार के माइन के खोपड़ी खा चलाई। माइन मिली रहे खोपड़ी खाए का, पने पने महतारिन के नहीं खोपड़ी खाती जाए। चुप्पा चले जा भाई, अबे खाना नहीं बनी गवा। दिमाग खराब कर लिया थी इनके लड़िका, इतना तो हमारी पंचन के लड़िका दिमाग नहीं खराब कर इनका ही। का जानी कई नहीं लड़िका वा खात ही इनके। अबहिन पकौड़ी चाह दीन गवा है सबन का, अतनी जल्दी भुखाई हुए, परात भर के पकौड़ी दे दीन गवा है। छिन पर छिन, छिन पर छिन, छिन पर छिन खावई करत ही, इनका छुधई नहीं भर जात है। ए माई, ए माई। का है? तुम का लिए चली आई? ए माई, खाना तो बनी नहीं गवा। नानी कहिस कि जा तनी का माठा लइके, गुड़ घोरवाए के पी लिया जाए तब भी। बता दी जा अपनी नाना नानी से, कह दिया माठा वाठा नहीं घर में। ठीक है, कहा तुमका पंचन का खाए के साथे माठा दीन जाए, कहा दूध पियावा जाए, अब प्योर दूध का कहा चाय बना बना दीन जाए, कहा माठा धरी, माठा वाठा नहीं, बताई दी जा अपनी नानी फानी से। जू का जवाई लिया थिन के लड़िका जू, तसल्ली से खाना बनावे नहीं देती। कऊ परात लइके चला रहा, कऊ गिलास लइके चला आए रहा। ए मंझली जिज्जी, अब तो बुढ़ंचा कहूँ न कहूँ निखारे के परी, काहे कि बड़की जिज्जी तब आवे वाली है नहीं ना 8-10 रोज। अतने दिन में तो हमारी पंचन का शरीर अधियाई जाई, काम करत करत अधमरी होई जाब। इनका हल्दी से हल्दी व्यवस्था बनाए कहूँ पठावा जाए, तो चंपा चमेली हुनका फिर हम पंचे अच्छे से बताई कि भाग ठाड़ी हुए अपने ससुरे। लेकिन ये बुढ़ंची जाई का सका, जल्दी टोला मोहल्ला केहू जाई ना, वो अकेले थोड़े चली जाई। इकी सखिया सहेलिन का पटियावे का परी, कहई का परी, प्लान बनावे का परी, उनके दिमाग में बात घुसियारे का परी घूमे वाली, तब जाए के जइहैं इका लइके। हाँ तो ठीक है, काल करें सो आज कर, आज करें सो अब। अबहिने हम यही लगन जाए सुखाइन काकी के लगे। अब कही देइत है कि जौन है कि डलमऊ घूमे का तैयारी कर लियो। हाँ, अब जौन है सब उनसे कह दे टेंशन न लियो, हमारी सास कहिन कि घूमे उमे के तैयारी कहूँ बनाए लियो, अपन चली जाओ साथे मिले दो चार जनी, हियाँ का टेंशन न लियो। जा, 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 कहि के आ देख साथ मानिन जाए तो फिर अपन बुढ़ंचे कराई के चली जइहैं। हे भगवान, बस मान जाए, बुढ़ंचा हियाँ से एक बार निखरे तो इनका चंपा चमेली हुनका तो हम पंचे निपटिन ले आब। टप टप टपकई पसीना, गजब गरमी का महीना। टप टप टपकई पसीना, गजब गरमी का महीना। ससुरा हमारे पंखा ले आए, पंखा ले आए हो, पंखा ले आए। ससुरा हमारे पंखा ले आए। सासू ने मुश्किल किया जीना, गजब गरमी का महीना। सासू ने मुश्किल किया जीना, गजब गरमी का महीना। हाँ, टप टप टपकई पसीना, गजब गरमी का महीना। टप टप टपकई पसीना। जिंदे मइहाँ भेजवार अपनी सास का हमका सबन का। ए बहिनी, हमार बुढ़ंची जिंदे में चली जाए तो मौजा आए जाए। अरे नाही काकी, हम तो हंसे कही तरन, फिर कौनो औरो कौनो तीरथ बरत बताओ। आ नहीं तो काकी वृंदावन ना चली जा घूमे। हाँ, हाँ, ई ठीक रही, वृंदावन का प्लान तो ठीक रही। हमहू का घूमे के मन रहा कि कृष्ण भगवान की दर्शन करे के बहुत दिन से मन रहा है। तो फिर ठीक है काकी, अपन घूम घाम आ जाए। अपन जौन है सासू अम्मा कहती रही कि अब जाए न वाला नहीं ना, नहीं तो साथे मिले हमहू घूम आइत। अच्छा, अच्छा, तोरे सास तैयार है तब तो ठीक है, बस थोड़ा खर्चा पानी की दिक्कत है, वृंदावन तो दूरी है। अरे काकी, खर्चा पानी का, जहाँ भगवान का दर्शन वर्शन करे जाए के होए तो खर्चा पानी नहीं देखा जात है। अबे नहीं सोची रहन, एक आध महीना और रुकी जाई तब फिर दर्शन करे जाई वृंदावन कई। अबे थोड़ा पैसा वैसा के समस्या है। ए बहिनी, अगर इनका समस्या होई जाई तब तो फिर हमका समस्या होई जाई, ना जइहैं तब। 1 महीना 2 महीना बाद ही जइहैं तब तो हम पंचे अधमरी होई जाबे काम करत करत। कौनो न कौनो दिमाग लगावे के पारी। ए काकी, अरे पैसा कौड़िन का ना टेंशन लियो, कर्जा पानी केहू से लइके जा, चली जा, दर्शन वर्शन करी आ जाए। आ टेंशन ना लियो, हमार कलुआ का बाप जब पैसा पठाई तो हम तुम्हारे कर्जा अदा करवाई दियाब। नाही, नाही, कर्जा पानी लइके हम ना जाबे, महीना 2 महीना बाद ही हम जाबे। हे भगवान, इका तो कन्वेंस करे में बड़ी दिक्कत ही आए रही। अरे काकी, हम कही था ना कि टेंशन ना लियो तुम, खर्चा पानी का हमारे जिम्मे है। आ जौन है, तुम चली जाओ, कलुआ के बाप जब पैसा लगाई तो हम दे दियाबे, अदा कर दियाबे, टेंशन ना लियो। अच्छा चलो ठीक, अपनी सास का जौन है बोल दिया, फिर तैयारी बनाई लिया, हम तोरे पैसा का भरोसे है ना। बस बस काकी, काम बनिगा। दो चार जन के तुमहू जौन है कि और कह दिया अपन साथे मिले, तब इन्हें तो जइहैं हमारी सास, तुम सब जनी अकेले जाए मजा तो नहीं आवत है। पर ना हुआ तो चंपा चमेलिया होरी ना चली चले घूमे। अरे काकी, वी तो चली जाए तो बढ़िया मौजे आई जाए, लेकिन वी जाई खातिर नहीं आई है। उनका खर्चे कोनी पाटी पाई, वी तो हियाँ रहाई खातिर नहीं आई है। अच्छे, अच्छे, हाँ, खर्चो पानी लागत तो है जाए में, हाँ। चलो, तोरी सास बूढ़ बुजुर्ग आई हैं, अपन घूम घाम आई हैं। हे काकी, हमका चले दिए, खुशखबरी अपनी सास का बतावे दिया। चलो देखी तो जाए, बुढ़ंचा का कन्वेंस करी जाए अब। चलो तीरथ भरत घूम अउबे, वृंदावन के दर्शन करी अउबे, हमारा बहुत दिन से घूमे के मन रहा। अगर छोटकी जौन है कि पैसा वैसे के व्यवस्था करवाई दी, तो अपन अदा कर दिया, धीरा धीरा कर्जा लेके चली जाब घूम अउबे। बस खाना बन जाए तो लड़िकवन का बुलाओ, बुलाए बुलाए खवाई पियाई दिया। ये अम्मा कह देती जल्दी बनावे, लड़िकवा हमारी परात लैले लौटी आए हैं, अबे तक का खाने नहीं बनिगा। का जानी कतना लुसुर लुसुर काम करती। ई दोनों की दोनों भौजाई लुसुरी हैं। अच्छा, अच्छा, देखा बा, हम आवाज लगाई थे। ये देखा, ये तो हियाँ आई। कही रे खाना नहीं बनिगा भाई? अरे सासू अम्मा, खाना का मारा गोली। ई काया कहात भौजी, ई काया कहात रे? ए सासू अम्मा, हम एकदम मस्त खबर लेके आए हैं। सुखाइन काकी होरी वृंदावन घूमे जाए रही सासू अम्मा, तुमहू न जइया घूमिया, दर्शन वर्शन करिया। कही रे दीदी, ई त बड़ा गड़बड़ मामला होइ जाई जो अम्मा वृंदावन चली जाई त। ई त भौजइवा हमरे लड़िकन का हमहू सबन का भूखन मार डरी है। ओहई त हमहू सोचित है, कहूँ अम्मा चली ना दिए। कोका जा रहा रे पतोहिया, तोइका को बताइसी? ए सासू अम्मा, हम गए ना वैसी सेवई का पैकेट लावे, त सुखाइन काकी कहती रही कि अपनी सास से बताई दियो, अगर चले तो वृंदावन का प्लान बन रहा हमार सबन का, वहू साथे घूमी आवे, दर्शन वर्शन करी आवे। हाँ, घूमे के तो हमारो मन रहा है। तब का सासू अम्मा, एमा सोचे विचारे कौनी बात है? चली जाओ, जौन है कि हियाँ का टेंशन ना लिया, हम मंझली हैया हन, अपन संभाल लिया भाई। आ चंपा चमेली बच्ची उनका लई जाओ, लई जाओ, लेकिन किराया भाड़ा तो लगबे करी, खर्चा ज्यादा। बुढ़ीवा बुढ़ीवा सब जाए रही तुम्हारी उमरन की। हाँ, खर्चा किरावा लागी, आ बुढ़ियो बुढ़ियन के साथे ई सब का करी हैं, सोची ते घूमी आई जाए। बस ई बहिनी, कौनी तना काम बन जाए, इनका बुढ़ंचा का निखारी घर से। का बिटिया होरी, का कहत जात हो तुम सब जनी? घूमी आई जाए सुखाइन काकी उनके साथे, अपन जौन है लौटी अउबे दो चार 10 दिन में। आउ का, जौन है कि नंदरानी टेंशन ना लिए, हम सब जनी बनावे खवावे खाइए है ना, दो चार 10 रोज में सासू अम्मा लौटी आई हैं। अम्मा का करे के जइहैं, तोहारी बिटिया हियाँ आई है। आय, आ तो जइहा अपनी बिटियन का छोड़ के दर्शन करे। अउ का अम्मा, तोहका खुदे सोचे के चाही, तोर नाती पूता नानी लगे रहा आए हैं। अब जब ना नानी छोड़ के चली जाई वृंदावन घूमे। देखा बहिनी, ई ससुरी अड़ंगा जरूर लगई हैं। का कहा जातू चंपा चमेली बच्ची होरी, अरे तीरथ बरत खातिर मिनहा ना करे के चाही केहू कहिया। आ फिर ई सासू अम्मा के तो उमिर बड़ी होई गई है, अपन जौन है कि घूमे फिरे जतने जौन है दान पुण्य कर दिए, इनका अपन ठीक ही रही। हाँ बिटिया होरी कही तरहन कि हमहू घूमी आई था, ऐसा मौका बार बार बच्ची नहीं आवत है। अबहिन सब जनी जाए रही, फिर जब हमार घूमे के मन होई तो केहू जाई ना, और जौन है कि साथे बरे चली जाई तो अकेले कहाँ घूमे में यहाँ ठिकात है। अकेले हमका कहीं रत्ता वत्ता तो नहीं पता लागत है, असमा साथे बरे सबई जनी चली जाई हैं, ट्रैक्टर फट्टर बुक होई जाई तो। आउ का सासू अम्मा हियाँ ना लिया, नंदरानी के बनावे खावे खातिर हम सब हइये हन। का कहा जातू बिटिया होरी, अगर तुम पंचे कहिया तब्बै जाब, मन छोट करिके हम ना जाब। हे भगवान, अब का करी? ई ससुरी हाँ तो करिहैं ना। नाही अम्मा भाई, जा ना हमका सबन का छोड़ के, अब तो चली जइहे तो फिर हम सब का करबै हियाँ? और का अम्मा, तोरेन भरोसे तो आयन रहा। अरे तो फिर सासू अम्मा चली जइहें तो नहीं रहे के तो अपने अपने ससुरे चली जावत जायो। और जही सासू अम्मा आइ जइहें, तही आइ जायो। ससुरे? ए बहिनी होरी, इके आगे का भाग काल ही आई, काल देखत जायो। अब ई फैसला काल ही न होई कि हमरी सासू अम्मा तीरथ बरत जइहें आ कि ना जइहें, कि हमका पंचन का फुर्सत मिली कि ना मिली। बाकी जौन काल ही भैया बहिनी होरी कमेंट करी ना, सबके नाम ले लिया जाई। तो सबसे पहला कमेंट है किरण सिंह बहिनी का, लिखिन है, "मैं वेट कर रही थी आपके वीडियो का", किरण सिंह उन्नाव से। आपका बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद, आपका कमेंट बहुत अच्छा रहा तो पिन कर दिया रहा। अगला कमेंट है आस्था पटेल बहिनी का, लिखिन है, "बहुत अच्छा वीडियो जीजी", तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है उपासना झा बहिनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है, "बुड्ढा तुम्हारी बोली मा बहुत मिठास है", बहुत बहुत दिल से धन्यवाद। आपका तो मिठास लागत, हमका पंचन का करू लागत है। अगला कमेंट है संजू पांडे बहिनी का, लिखिन है, "नाइस वीडियो जीजी", बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट फिर से अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है, "खाना बन ही रह गया चूल्हे में", और लिखा है, "चढ़ा रह गया कुकर बर्तन", तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, बनता ही रहा था दिन भर। अगला कमेंट है राज मौर्य भैया का, लिखिन है, "मस्त वीडियो, वेरी नाइस", बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है, "बहुत बढ़िया वीडियो जीजी", बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है, "जीजी आपके बिना ससुराल में बहुत झगड़ा होता है, वेरी फनी वीडियो जीजी", बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है, "ऐसे ही वीडियो बना दो पूरी गर्मी भर, गर्मी में गांव के मजे देखने में बहुत अच्छा लगता है", बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है कि दखिनहा के कुछ भी हजम होता है, सबसे भिड़ जाती हैं। हाँ बहिनी, ई तो बात सही है, बहुत जल्दी गुस्सा आवत है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अलका चौधरी बहिनी का, लिखिन है कि अलका रानी दिल्ली से, वेरी गुड वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट फिर से अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है कि मम्मी और हम दोनों कह रहे हैं तुम्हारी परात में बस इतना ही सना आटा क्यों रहता है? बहिनी, अतना ही रहत हमारी परात मा। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका, मम्मी जी का भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है प्रिया सिंह बहिनी का, लिखिन है, "बहुत अच्छा वीडियो जीजी", हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है कि चंपा बसंती तुम दोनों सही में कभी नहीं सुधरोगे। हाँ बहिनी, ई तो बात एकदम सही कहो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, फिर से है, लिखिन है, "काश मेरी भाभी भी ऐसे ही बना बना कर खिलाती।" बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, फिर से लिखिन है कि बुड्ढा सही कह रही है, तबके में अच्छा चलता था, अब साधन सुविधा नहीं रहते थे। हाँ बहिनी, तब सुविधाएं नहीं रहती रही, अब ज्यादा सुविधाएं हैं तो फिर जतने मनइन का परेशानी। वैसे बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, बहुत सारे कमेंट करे हो आप। अगला कमेंट है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, वेरी नाइस वीडियो, अयोध्या से डायरेक्ट कमेंट करे थे पूरी फैमिली, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अर्चना सिंह बहिनी का, लिखिन है अर्चना सिंह नाइस। अर्चना सिंह बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट फिर से अलीजा खान बहिनी का, लिखिन है बहुत मजा आता है दोनों का झगड़ा देख के, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है राजेश यादव भैया का, लिखिन है कि दीपांशी, हेलो बड़की जीजी। अच्छा, दीपांशी बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि चंपा चमेली बहिनी पूरी गर्मी भर रहना और वीडियो में आना, कल कमेंट पढ़ना और बताना तरबूज की सब्जी भूजी बना के खिलाई कि नहीं। बहिनी, अबे तो तरबूज की भूजी नहीं बनी है, जब बनउबे तो आपका जरूर दिखावा जाए वीडियो में यहाँ। वैसे बहुत बहुत दिल से धन्यवाद एडवाइस दिए के लिए, और फिर से पूरी यूट्यूब फैमिली का जितने ऑडियंस देखत है सबका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो एका नेक्स्ट पार्ट कल आई बहिनी होरी, आप लोग वेट करत जाओ, वीडियो बहुत अच्छी है, कल की भी अच्छी रही। उम्मीद करी थे आप लोगन का ये वीडियो अच्छी लगी हुए। तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, दिव्या आरवीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर ले, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट मा अपनी अपनी राय जरूर दिए। तब तक के लिए बहिनी होरी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।